अरे ऐसे लतवा से मार ढकेल दे हरिया, कुकुर के तौ के। ए, नहीं, समझाए दू कि बार बार हमरे सामने ना आवा करे। अच्छा। हाँ। अरे काव जवन हो ने छोटकी ने, हमरे लड़के के दे देने परचाई लिए बाटे। पता न का खियावत पियावत हिन। एक तो जवन हो गई, लड़के पड़के बायन नहीं, हमेशा जवन हमरे लड़कन के छुअत रहत हिन, दिमाग खराब कर देत हिन जवन हो गई। हमेशा कहीं बिट्टी आवा, बिट्टी आवा। दीदी? अच्छा, हट के चले जाओ यहीं से। दीदी करैया हुआ जवन हो गई। तो का बा लड़कियां हैं? अरे जाओ ना, तुम्हारा चट्ट से काचिन कतौ के जवन हो गई। लड़कियां पड़कियां बाहर ना जाओ ना, पता न का खियाई पियाई दिए, हमार लड़की ने नहीं पीछे लगा रहा थे जवन हो गई। दीदी, कहा दिया, मैं लड़की छू जिन बता दिया था ही। कुछ नहीं करे दीदी, ऐसन काहे गलत इल्जाम लगावत हो? ए, का हमरे लड़किया के खियाए बाटे, देखा जवन हमार लड़किया ओकरे कोरा गा चुप होई गे जवन हो गई। तू ऐसे ना सुनबू, तोहरे लड़किया पड़किया बाहन नहीं, और तोका कुछ समझ में आवता, हमार बिटिया धाई, हमार बिटिया रोवे चाहे गावे, हमरे लड़की के बना तू छुबे वाली, हट जाइए से, निकल जाइए से। लड़कन के हमरे छुबे आवत हो, खबरदार हमरे लड़के के छू, बता देती है। सब जने ऐसन झटकत हन, जना होता कि हमरे कबो भगवान देबन करी। भगवानो पता न कहाँ हमरे एक दइया सोई गए हन कि इनके नाई समझ में आवता। जे एक मन में आवता, उन्हें तो बोल के निकल नहीं सब जने। हमार का गलती है, जौन सब जने ऐसन झटकत जाते न हमें? दीदी हैं नो, मम्मी हैं नो, देवर अलग। का हमरे कुल गलती है भगवान के, जौन हमरे संगे ऐसन होत बा? काश केहू हमार बात समझे वाला यहाँ मिलत, केहू नाहीं समझत है। आदमी है, उन्होंने छोड़ के निकल लेई। इनके सके माथे बड़ मीड़ देन हमें, ताकि ये सब हमें यहाँ हुआँ खाली धक्का मारे बैठ। इनका बिटिया छुई दे है, तो इतना ज्यादा गुनाह कर दे। अरे, हम दे होत करे है कुकुर के, हमार बिटिया कहाँ रे? हाँ? टिबुक के तो जिनई गारू समझू ना, मार दे, वैसे तामो सब फाड़ जाए कुकुर के तो के। पता न का हमरे लड़के के खियाई पियाई दे, एक तो खुद ही इनके लड़कियाँ पड़कियाँ नहीं हैं। भल्ले यही होई चाहे। हाँ। तोरे संगे। रोवत ही हैं। जब हमरे लड़कियन के संगे तो तू ऐसे करबू, काउ खियावत हमरे लड़कियन के, हाँ? दीदी, काव खियाए थे यार, खेलौबे करी थे, मीज दबाई दे थे, और का करी तोर लड़कियन काहे मीज दबा दे, जब तुम्हें बता दिया 20 तारीख हमरे लड़कियन के ना छुआ करा, काहे छुअत हो तू हमरे लड़कियन के? भूत प्रेत कह देबू, चला हमहू भोगी, तो तोरे खुदे लड़कियां पढ़ के नाई है ना, तोहे घरे से निकाल दे चाहे हाथ पकड़ के। हम तो कहती ना, इनका घर से निकाल फेंक दो, हरिये चली जाए। भले यही होई चाहे, नाई तू सही कहत हऊ, इन्हें निकाल फेंक दे। इनके लड़कियां नाई होत रहा ना। हम जब जब देखी तब तब हमार दिन खराब करत रहत हऊ। हाँ, इनके लड़कियां नाई होत रहा ना, इनकर तभी मनसेधू देखा था, छोड़ के चला गया, उतई नाई बाटे। इन्हीं के मुँह देखे के नाते। यार दीदी, ऐसे मत बोला करा। काहे ना बोलब? होवाई लेखी ना, एक लड़किया होवाई ले, तोहका क्यों ना बोले? जब ना रहे तो बोलबे करे मनई। कुकुरे से नहीं का। आपन से सकल सूरत देखा केतना नीक बा, सजी है नैसन। लड़किया बटबई नहीं की है, इनका टेंशनो नहीं होत है। के कुछ कह दे, कतौ ये कोने, कतौ ये कोने, बस टुप की चुगाई ले ही, और आवत है का तोहरे? का करी, उठाई तब? उठाई के लेके चला हुए सासू को, उनके बूढ़ा का गमना फेंक दा। जब बड़की माई बैठी पूजावत ही तरफ से ना। दीदी, ऐसे अरे, आज ना आई हन, बियान होई, बियान होई, पता न कहिया होई, 20 साल बियाह होई गया। चल, उठा, उठा, उठा। चल, उठा, उठा, उठा। उठा। पकड़ता ना, उठा लेकर हमसे दीदी, मत करो। चला, चला, चला। चला, चला। अरे, चला, चला, चला। चलो तो। चला, चला, चला पहले। चला, चला तू पहले। अरे, ये नहीं कपारे चढ़ाए हैं ना। इनका तो ऐसे लतो, लतो खपस दे जाए कि समझो? ए माई, ये कपारे एका कह दिया कर, हम जब कतौ जाए आवे लगा करी, हमरे सामने न पड़ा करे। अच्छा, काहे के? हाँ, नहीं, कोनो दिन खमच देबे। कारण तोरे लड़के बच्चा ना हो तो हमरे अरे, तो आज ना हो तो कल होबे करे। कल होए ना, 20 साल बियाह हो गया भाई, कल नहीं भवा। 20 साल हो गए बियाह। और कह देना, हमरे लड़के को मत छुआ करे। अच्छा। हाँ। आज ना पाले हो ना। होबे करे लड़किया। हाँ, हमरे भतारे कमाई सब पीती हो। ना कमाई दे, जो दिन हरक जब ना पता चल जाए तो है। हाँ। सकल सूरत देखत रह, नीक बा, केथा लाए हैं, इनका लाते मार कैसे बहाई जाई घरे से। ऐसे लतवा से मार ढकेल दे हरिया, कुकुर के तौ के। ए, नहीं, समझाए दू कि बार बार हमरे सामने ना आवा करे। अच्छा। हाँ। और यो समझाए लो, हमरे लड़के के छुई ना, हमसे बुरा केहू होए ना, झोटली ऊपर पटक दे, निपुर जाई, बताई देती है। हाँ। जौन कपारे चढ़ाए हो ना। करे। हाँ, आज नहीं बियन 20 साल तय होइगे, काहे नहीं 20 साल होइगे। यहाँ 50 साल में लड़के होत ही। तू तो 12 ठो आइल हो, तू कई ठो आइल है ना? हाँ, तो होबे करे। होबे करे। हाँ, तोरे लड़के बड़ा घमंड होइगे बाटे। हमरे घमंड न रे, हमरे लड़के घमंड रहबे करे ना। लड़त यहीं पता होता रहे, पता नहीं इनका काव देत है। बड़ी लड़किया वाली नोट देत होते ना, उ चौड़ियान होत उही कुहरी। कुकुरे से। अब हे, तो सुना, नीचे मुड़ी करा जिन। हमरे लड़के का जौन ई आपन सूरत लिए हो ना, मारब जौन थाबड़ा मोर लाल हो जाए। अरे मोरे माँ। नैहरे से लेके आ रहे हो? ए बूढ़ा, ए ज्यादा बोलबू, चाप द निपुर जाबू, समझ में आई? हाँ। बुढ़ाई जाई, बौराई जाई हो का? बड़की आई हुआ है, लड़के वाली भई है। खड़ी हो, पहले तोका बताई। तोरे न त कहाँ जाबै, ना जाबै। एका हम घर से निकाल देब, का करबू तू? कुकुर से जवन हो गई। का खियाए रे? ये जैसे हमरे लड़कवन के बस में करे ना, वैसे बुढ़ियो के बस में कैले है अपने। तोर माई बाप ये कारण का जाए, सबके भूत प्रेत कइके अपने ओरी कैले है। हाँ? ई कुल तोहरे ही आवत है दीदी, हमरे नाहीं आवत। काऊ हमरे आवत है? करत तू हऊ, काऊ हमरे आवत है? ई बुढ़िया काऊ खिया जौन तोरे ओरी चौड़ियन चली आवती हैं। और आज से तू हमरे लड़कन छू जिन, बताई देती है। और ना छुअब भगवान तोहरे लड़कन के, बस जब भगवान हमें देहिन त हम खिलाउब, तोहरे लड़कन के ना छुअब हम। देखे तोहे भगवान कहिया देत हैं। तोहर ऐसे करतब रहे ना, भगवान तोहर सुनबे नहीं करी, देख बातें छोड़ दे। घिउरो तो जिना किए निसारी ले तोहर, समझ लो। सब जने इतना हमें ताना मारत हैं, देवर अलगे चुरई लागत हैं। चला कम से कम बूढ़ा हैं, थोड़ा हमार सपोर्ट करत हैं। एक जने रहेन दीदी हमरे बताएन, तो वहीं बगले के पंडित हैं। हाँ, तो देखत हन, चली रच के उन्हीं से थोड़ा अपने मन के तसल्ली ले ली, क्या कि मतलब कुछ तो बताई आस या रास्ता कुछ। हमरे तो कुछ समझे में ना आवत, का करी ना करी। कौनो बात ना, एक बार पंडित से ही मिल लेई हम। राम, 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 राम। राम, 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 राम। कुछ सब खराब हो जाए। राम, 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 राम। राम, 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 राम। बतावा, सब केला फल खराब हो गया। राम, राम, राम। पंडित जी। राम, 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 राम। अरे, खुश, सौभाग्यवती, खुश रह, खुश रह, खुश रह। पंडित जी, हम बहुत परेशान है। का दिक्कत बा? बहुत परेशान है पंडित जी, घरे वाले हमें बहुत ज्यादा तंग करत हैं। बैठे, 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 बैठे। हाँ, बतावा का बात हो? घरे वाले हमरे बहुत तंग करत हैं, हमरे लड़किया बच्चा नाय होत बा। तब कहत हैं लड़किया बच्चा नाय होत, हमरे लड़किया जिन छुआ करा, हमरे सामने जिन पड़ा करा, केहू कहीं तोहार मुँह देख ले त हमार दिन खराब चला जाता है। हम सबका ताना सुन सुन के एकदम परेशान होइ गई। कई साल भा बियाह भए? मत पूछे पंडित जी, कई साल, 8-9 साल होइ गवा। अच्छा, हथवा देखी। दब पागल कहीं के। भगवान तोहार समय तुम करीब आई के बाटे। अब जोड़वाई लड़किया होए वाला बाटे। सही में पंडित जी? एकदम सही बतावत है। केहू बताओ जिन, जाए बुढ़िया के बताए दू, कि जैसे इतना दिन धीरज रखू, बस एक हफ्ता 15 जी, वो तो बटबई नहीं के। ये सब पहले वाला है, जल्दी एकदम करीब बाटे अब। अच्छा। हाँ, जा गाना गावा, जा। ना है या डबल लग के देखा था ना? हाँ। जोड़वा लड़किया होए वाला बाटे। वाह पंडित जी, बहुत बहुत धन्यवाद। एकदम जोड़वा लड़किया होए वाला बाटे। जा अपने बूढ़ी से बताई दे, लड़किया होए वाला। तू ऐसे डटानू यहीं आके बैठी हऊ? देखो पंडित जी, हूँ। उन्हें बोला ही दे, 10-15 दिन इंतजार करा, तू जा, लड़किया तो हम बुला लूँ मऊ के। अरे काऊ इन्हें मंत्र देत है? काहे तू रोबात है इतना? देवर है ना मार। ना, तू जा, तू जा। पंडित जी की बात लग गया तुम्हारे। कतौ झोलई बाबा वाला मंत्र तो ना देत है? यार, ऐसे अपमान ना करे चाहिए केहू की। रुका रे, बुलाते हैं। ए पूजा, पूजा। का हो? आई मोरी माई। देखत ना आई है? हुआं से निकले, हियां आके बैठी है। कहे है, तोरा शरम आवत है, तोसे बड़ बड़वा रहन, तो इनके लगा का करत रहू बैठ के? और कहे है भाई, ये तू कैसे नहीं बैठा आया हो? तू जा। कहाँ जाई है, कैसे जाई है? और तोरे लाज आवत तो बड़ बड़वार होई के यहाँ कंठी माला लेके बैठा, केहू घरे पतोह वही तो ऐसे बैठ के झारे लगबा, फूके लगबा। केहू हमसे अगर दुख समस्या बता दो, का हम निदान न करबे? तो दुख समस्या एको दाई कहा जा अपने घरे गार्जियन के लिए क्या बा? तो का हम कुछ कहे का नहीं? रास्ता बता दो तुरंत हम। आज बात सुधा, तू जाबा कि ना जाबा यहाँ से? भाई देखबा। जा, हम तो चला, तू जा, जा। अब तो तू जा, हटा पहले यहाँ से। जा। हम अपने फल फूल में सेवा करे आए, फल फूल में सेवा करे आई हैं। और तू आई हो पानी देवावे, सेवा करवावे। चला घरे, चला। राम राम। चला, चला, चला। हाँ? तू सबे कुछ रास्ता ना बता। चला घरे, पंडित कहाँ देखाबू, तोरे लड़किया हो जाई हैं। तू मनमानी भाई हो, बूढ़ा मनमानी भाई हो, हाँ? मनमानी भाई हैं इन घरे के। जाए के जवन हउवे हाथ देखावे आई हैं। चला घरे तब तोहे बताई हैं। राम राम राम।